क्यों, रिश्तेदार है का बेटी, पानी उनी दिहू कि ना इनका? ए, चिन्हत ना हो, माई क हम पानी देबै? कौन माई? रिश्तेदार तो नहीं लागत है, नहीं कब आए नहीं? छोटको आइन तोरे। हाँ? का हो? देखा, निक लागत है? कुछ पूछत ही। के आ? ना चिन्हाता? का चाही? कहत ही, देखा, निक लागत है? आन्हर होइ गए हैं, चश्मा लगाइ लिहे हैं। तू अहू? हम सोची कौनो पाइप वाइप मांगे आई हैं। अरे गाँव से आवत हैं ना पाइप वाइप मांगे। भट्ठा धरू नहीं ते। आँखें फूट जात बा, चश्मा लगाए हैं तब्बो ना देखात इनका। और हमरे निगाह में निगाह मिलावा जिन, तोहरा आँख लाल हमरो हो जाए। चश्मा लगाए हैं, बहुत आँख लाल होइ जात बा तहार। निक तो लगते ही हो, मान ला ठीक है, लेकिन जौन भैया ही है ना भाई, वो सब देखिए तो काउ कहीं हमका। तोहरे भैया यार, तू भैया के बहुत डेरात रहत है। हाँ, तो तू ना डेरातू, लेकिन हम डेराइत है। ठीक बा? अबे भैया हन, कतौ सही चाप देही, होइ जाए हमार काम, हम तो मुँह बनाए लेब। तोहार बात तो चलता उतान होई के। कब तक डेराबा अपने भैया कैसे? अब ये जुग जमाना चलब, सब पहिने तहिन है, नैहरे से लइका आई है पहिरे बदे, तो तोहरे भैया के डर के मारी कपड़ो न पहिनी। हाँ, तो उनके मुँह न डेराइत हो, साँड़े मुँह ना डेराइत। मुँह न डेराइत, थोड़ा भरवार है, नहीं तो अब अदब करित है। हाँ, तो कुछ कहिए तो कह दिए, ओकर मन कहत रहा अपन पहिने बाटे। चला ठीक है, पहनो हटा, नहीं तो हम का लास्ट मार सार देत रहबू। एस बौरान हन, इनके नीचा पे बाटे। उठबा? हे, अरे ना सुनत है? इतना मेहनत से सूट सलवार पहिन के आए, सोचे जवन है चली दू चार ठे फोटो खींची, स्टोरी स्टेटस लगाई। इनके मना कहा धक लतियाए दे, नींदे चापे बाटे। का हुआ है? का हुआ है? का हुआ बताओ? फोटो खींचे के कहत हई। फोटो लेबू? फोटो ये घींच ले, कुल हमरे नैहरे के सहेली हैं, देखिहीं। तो नैहरे के सहेली हैं, हम तोरे साथे न लेब सेल्फी। छछुंदर से मुँह ले आऊ, सेल्फी लेबै। जब छछुंदर से रहत का करे बियाहवा करे है? तो तोसी के बियाहवा करे चाहत रहा? नाहीं, नदी गाड़ू छुछुआत रहा तेरा दाई। तो घर वाले जबरदस्ती करवाएन है। हाँ, जबरदस्ती करवाएन है। का रे? ई कौन होलिया बनाए रखे हैं? तै जिन बोल। हम ना बोले? नहीं। नहीं। भाई देबे एक जूता ना, मुँह ना मना जाऊ सही। ये देखा, अपन लतर संभाल रहा, बता दे, गंधो जूता उता पहन। दे रे। देख ला, अब ये देख कचरा बन कर। का देख लेई? का देख लेई? तू चुप रहा, हम बात करते हैं ना, तू चुप रहा। मेहरारू के हमरे कुछ जिन बोला। मेहरारू के हमरे कुछ जिन बोला। लाज शरम बा कि घोर के पी ले गई यहीं ही। अरे कपड़ा पहने में कौन बा? चाहे देख, लैगी पहने, चाहे लुगा, साड़ी, ब्लाउज, चाहे जैसे घूमे, तोसे मतलब? हे देखा, हाँ। हियाँ जिन पहने सूट सलवार। तब कहाँ पहने? जहाँ पहने के हुआँ पहने, अपने तो घर एकर ही है, तो कहाँ पहने? नैहरे ही सब पहन जाते, हियाँ नाहीं। देखा, नहीं है, नैहरे में तब इतना तैयार भई यहीन, सजी यहीन जाता ही जैसे। देखा, ज्यादा ना बताए थे हाँ, जैसे लागत तब ए, ए, चुप। जलेबी इस मोहले है ना, भाग से। अब है तू गाय अस ना चौघर बा। तोर नाते लड़ाई होत बा, ठीक है, तू अंदर जा, भैया आवत हइये। भैया यहीं तो कुछ कहीं मारबो करही। अरे। और भैया का कह रहे हैं, याद बा कुछ? का कह रहे हैं भैया? कह रहे हैं, मरचो उरचो तोड़ लहू, बैगन वैगनवा ले जा बेचे, भिंडी उंडी। तो तै जा तोड़, तै का करबे? सिर्फ अढ़ाई खाबे बस तै? जा खा। देखा, हम अढ़ाई खाए थे और तू? इनके खाली कुल याद रहा, दूसरे का अढ़वई जानत ही, अपनो करे ना जानती। अढ़वई ना जानती, हम करे जाते, समझे? चला तू से तोड़वावा। शांत हो जा। तोका तोरे के तोर, नहीं जा अंदर, ठीक? तोरी शकल हमका देखे पसंद नहीं आए। अरे जब कचरही भैया ना, तब देखो पसंद हो जाए कुल। तो ए भैया भौजी के हम डरात ही? ना डराता है? हम कहूँ ना डराइत। नहीं डराता ना? नहीं। आवे दे। हाँ, आवे दे। वही तो बिल्ली या सुकुर जाबे। का सुकुर जब सीने ताने रहब की? हाँ, ऐसे बस करे जाना था बस, आड़े आड़े। जब बोला देखी तोरे भैया के हम। देख लेबा? देख लेही हो। ले ल भैया, भिंडी, भांटा, मुरई, पलकी। नदी गाड़ू न के तोरे पर गोस्सा लागत है, धूपे में लेके हमें सब साग सब्जी बेचवावत है ना, घामे घामे। तो बोला तो हूँ, चला, मेहरारू बोले ज्यादा लेसन, बोला। ए भैया, केहू बाटा हो, ले ल भिंडी बैगन। निकरा हो, के देखात नाहीं है, जाए दे। सोवा होई है ना मेहर लेके सब। गर्मी सीजन बाटे है। अरे भैया ले लो। बोलाओ तू ना है। अरे केहू बा भैया? आओ भैया, केहू अहा हो, ए। बोलतो ना है, बोलावत तोहरे बोलाए पाई है, मेहरारू का बात सुन के। तो देखात है तो ना आई है, अगवारे पिछवारे। तो घरा में आन्हर भाई, वो देखात है, ओला रहने के जने। ए भैया, ए, इनकर काने सुनाता ही नहीं, सब्जी उब्जी लेबा? केहू बा? अरे के यहाँ राजू चिल्लवाए पगलवाए है एकदम। माई, ए माई, भिंडी वाले आई हैं, भिंडी ले लेई। रुक, देखत है, अगर ठीक होए तो ले लेबे एक आध पउए। ते खात है ही नहीं, तू इसे खात हू। का भा, का चिल्लाता हो? अरे भिंडी भाटा लेके होई भैया, आवा ले ले यार, छाहे आवा। तू राजू दुपहरियो में चलावा, तोका और समय नहीं मिलत कौनो? दुपहरियो में मनई घरे मिलत है ना, सब खेते बारी हैं, के ले बतावत है। धान लगाए रहे राजू, परेशान भर है, आराम करते रहे रच के। दिखावा। अरे तो हमारा उससे काम है, अपन निकला ही है। बढ़िया बा भिंडी तोहार। अरे बढ़िया ही बे कुल यार, कवन कमी हमू बा। अरे पहले देख ले। का देख ले, हमका लगा चारों ओर छांटा बोहे ले आई हमरे हिये। अब ये बचब लास्ट है, ये बाकी कुल बेच दे। कैसे देता है? ज्यादा महंग ना, 50 रुपये किलो बाटे है। अरे रूरन के राजू 50 रुपये किलो बा। और तो होगा यार, 10 रुपये किलो मिले। टूटत हइये ना, देखत है कुलुराई गई बे। ई घमवा से झुराई गब जाना। आ भिंडी तोहार सही ना है नी। हाँ? नहीं। का राजू, हम 5 रुपये किलो न पूछी, तू कहता है 20 रुपये किलो, 50 रुपये किलो। अरे ले ले भैया, कुछ कमाई लगा दे भाई, ले ले यार, ये थोड़ बचा बाटा ही है 1 किलो। ना, रुरान बे के ले जा खाए अपन, हम न लेबै, ले जा। कुछ बढ़िया होए, लेके तोड़ डारा। तोड़ डारे त का भाई, ले ले तोहार। अब के ले का? ले जा अपन घरे खाए। अबे जिन ला अड़िलात है ना, इहउ हेरे ना मिले। रुरान बा हो इनका, चला दूसरे के दुआरे चल जाए। यहाँ से हम आउब ना, बताई देता ही। बोला जिन ज्यादा, मूड़ जिन खसकावा, एक तो इसे ना बिचात बाटे ये घामे में। हमार मूड़ जिन खसकावा, समझा? घामे घामे ले चुरवावत है। तोहरा अखिया के कजरा ए जान झगड़ा करा देले बा। तोहरा अखिया के कजरा ए जान। चला उतरा। उतरा। भगवती लूटू नहीं के, आज के बाद तोहरे साथे हम आउब ना, घामे घामे नचवावता हमका, बिचवावता हा। तो पागलो, तू जानतू है ये नहीं कौनो चीज। मेहरारू देखे ना ज्यादा बिचात है, सब आ जात हैं ले आई हो। मेहरारू देखे ज्यादा बिचात है। और का, इतना पानी ना पूछेन, पी ले। हमरे पागल कुकुर ना काटे तो ओकर ले घूमे घामे घामे। तू तो निक बाटू ना आए, निक मेहरारू होते ना तो देखा कितना बिचात है, कम ठीक है होते, करिया हो ज्यादा। भगवती लूटू भियास अगर तोहरे साथे आई गए तब देखा। जा हटा। आइ गए। अब कुछ न करब हम। चला, इतना बचा बाटे, एक डाल दे भैंसी के, हम सोचे सब बिचाई जाए, लेके लेकिन आवा। बिचान ना आई। चापे रहा घाम, चापे रहा तो हाउ। देख, तोसे कौनो मतलब ना आई है। काहे के ना मतलब है? मेहरारू हमार कुछ भी पहने, ठीक? मेहरारू तोहार कुछ भी पहने या कुछ भी ना पहने, हमसे ऐसे ना मतलब है। हाँ, वही बात। हियाँ साड़ी पहनी। ते मालकिन है घरे के? हाँ। चिल्ला जिन, ठीक है? चिल्ला, अब का कर लेबा? चिल्ला जिन, जवन 18 साल बियाह होत है ना, तोहार पहले बियाह हम खदेड़ देब हियाँ से। ई नकलवा कुछ देबा भाई। कुछ दे नकलवा हो। कर रहे हैं। महतारी बाप को जस तोका कोई बोलता ना है, लेकिन तोहार तो बाप बस चाचड़ी भाई रहबू। चाचड़ी भाई रहबू। तोसी कमाई यही समझा? जितना झगड़ाऊ तू है ना, उतना आसपास दो चार जिले में क्यों ना झगड़ाऊ? जिले में ना आए ना। चल बोल जी ना, तू चाहे जौन पहने, छूट है सब। छूट है। का इनके कहे से हम डेराई जब का? हाँ। छूट बार धा इनका छूट है। हाँ? ये बहुत ज्यादा ही बोलत है ना, बे लागल बतियावे इनका धई के। हमार बहिन है, हम यहाँ तो नहीं मारे, लेकिन तू मार दे करा। जब मौका पाओ करा, तुरंत मार दे करा, मुंह बंद करके। मार दे के? हाँ? का हुआ है? कैसे झगड़ा भवा? ये ढोपंगा और झगड़ा करे हैं। कुछ काम वाम भव कि नहीं आई? का काम भव? कुछ नहीं भव। क्यों रिश्तेदार है का बेटी, पानी उनी दिहु कि ना इनका? ए, चिन्हत ना हम, माई के हम पानी देबै? ये कौन माई, रिश्तेदार तो ही नहीं लागत है, नहीं कब आए नहीं? छोटको आइन तो है। हाँ? हाँ, लंदन जिन भागा। मैं एक लाई ले खेत ना दूर से चिल्लाता पूरे गाँव में सुनाए। उनका नदी गाड़ू फरियाता ही नहीं आई यहीं। अरे तो हम देखे छोटको बड़को के कब हाँ? और चढ़ जा कपरवा पे। घुघुटे में रही है हमेशा, हम आज देखत है ये कि कैसी सलवार सूट पहिने बाटी नहीं। देखत नहीं है? का भा? भले पहिनी बे। काऊ पहिने ही इनका दिखात ना, तोहरा लाज लिहाज बा ससुर। लजाओ जिन, उठो, उठो जिन, बैठी रहा। उठे हम भाई, हम इस कुचर इनका। अब हाथ लागे कहियो चप्पल तो होगा। मुंह से जिन ढाको, ठीक है? सबसे ज्यादा छाती नहीं जरत है। हे देखा, अबे हमार छाती जरे बताए दे रही। का करबू? ज्यादा मोटकाई जिन देखो, मोटका टेंशन जिन ला, ठीक है? तू टेंशन जिन ला, इनकर व्यवस्था हम कर देब जल्दी। हमार व्यवस्था ना, पहले अपने मेहरी करा। और तू एकदम बिंदास रहा, मूड़ सूड़ जिन ढाका। देखा था, ये अपने मेहरारू से कुछ ना करवाता है, लेकिन तू घामे घामे हमका दौड़ाता, सब्जी बेचवावता है। सब्जी तूड़े तू सब, तोहका से कह रहे हैं, हम सब बेच के लौटे, फिर जाए संझा के तूड़े, हाँ। हम घामे में जात रहे हैं, हमका जाए ना दे, लेकिन हमका मारन, कहतन जा जे और तूरब उरब ना हम। हे, हे, कितना झूठ बोला तू, कहाँ मारेन है? देखा, हम झूठ ना बोलते, तू ही सब झूठ बोलते। हे! कहाँ लाग बा? चुप रहो। ज्यादा गाय जिन हकड़ा, बता देत ही। बड़वार ये दू जने बाटी हमसे, और चिबिल्ली भरे कहू, नरियात हो दू बिहा ले। हैं, तो हाँ, शांत रहो, इनका नीचे हटावा, यहाँ से खड़ी हो जाए, लाज लिहाज जो नाई बाटे, घोर पी ले गई है। नहीं दुल्हनिया, बैठी रहो। बैठी रहे। बैठी रहो। बैठी रहे? हाँ, और का? ए, तू उहे करबू। माई। का बा? झाबू पा लागे तो का एक ही हाथ। तो हम पहिने इसे जींस उंस पहिने तो हाँ, पहिने का करबा? आज जींस अब हम पहनबू जींस? ज्यादा बोलो जिन, ना तो नोटो दबा दे, मर जाबू। देख ला। लाज लिहाज ना, एकदम बहि के हाथ गया। तू सब तई ढपंगवा त खुदे ही बरधा भा बाटे, बैठे बाटे मेहरी के लेके। हे चश्मा वश्मा वे फेंक दे भाई। अरे, त हम कहत हई, एन सूट सलवार पहने हन, तैं साड़ी पहन ले। हाँ, बराबर। भगवती लोटू, हम साड़ी पहने, हम नदी गाड़ू। देख ला, अब्बे एक आध चप्पल हम इनका खींच दे भाई। जा, मूड़ मार सही नहीं बे। जा, मटका भैंसी के जा। जा। ऐसे तो मैं धक दबा देब, जो अब हाँ, दबाबू। झुलाए है ना, नैहरे में बहुत पहने, दूसरे के देख के छाती भरत है। हाँ, ज्यादा नहीं। ज्यादा नहीं। अब तुसे अपन काम करा, चाहे जिन करा, ठीक? तू ससुर एकदम बाही के बाटा है, मेहरी जौन है, पहनावत है। हम बहन आए, अब हमार होइ गयो टाइम जौन है सोवे के, ठीक? सोवे के ना, उठ के चले जाए खटिया पर से। जब घड़ी में 2 बजत है ना, तो हमरे अंगुहाई लागे लागत है। 2 बजत है। ठीक, अब अपन टाइम सोवे के। तो का सकत हम खेत देबे, ये जान लिहे तू। जितवा देख ला, कथरिया के पछाड़त है, ढपंगाऊ। तार मेहर नहीं आए पछाड़त कथरिया, हम पछाड़े थी। बिट्टी जाके लोटा पानी लाओ, अब जा भिंडी उंडी तू बेचे, इनका सैक ना, हम ना खेत देत, हम कौनो दिन के ना आई हम। जब बर्तन उर्तन माजा रहा, तब तो लाओ पानी। वैसे ले है, तुम बाल्टी लेके आओ, हम पी लेबे, जा लेके आवा। लेके आवा तो ही। लेके आवा। कहा दे राजू, फालतू बकवास नहीं, सोवे दे। सोवे देता कहाँ है ना? बाल्टी देब खटियो वहाँ बड़का सोवा देब तोहका हम। ला भाई पिया। अरे पागली, तोहका काहे बाल्टी में लाओ, बाल्टी उठाए लाओ, जा घर हट। ठीक है, कैसे? हट जा, मूड़ जिन खसकावा, एक तो घामे से पिया। घामे से आई वैसे। वैसे चुरबा तू घामे में। आज के बाद हम खेते बारे कुछ न करब, तोहरे साथे न जाब। हट जा, हट जा, खसकावा जिन मूड़ मार। जा, अब जाते सोवई।